अरे, कोई नजर ही नहीं आ रहा है, पता नहीं यही गांव है कि कोई और गांव है। हे मैडम, जब आप इतना कंफ्यूजन में रह्यू तो का करे समनवा हमसे उतरवाए दिहू? अरे क्या करें, मेरी क्या गलती है? एक बार आई थी तो मैं हेलीकॉप्टर से आई थी। अरे तो मैडम, लगाई लो ना फोन अपने मर्द लगे। रुक जाओ, आ रहे हैं, हम भी अंदर बैठेंगे, यहाँ बाहर धूप लग रही है। हे मैडम, यह मेर काम नाई चली, हमार बड़ा अकाज होई, हम और सवारी उठावे क है। अरे हम गरीब दुखिया मनई होई, आप घत अमीर नाई हई। अरे चुप रहो चुपचाप, बैठने का एक्स्ट्रा दे देंगे तुमको 100-200। अरे अरे, फोनवा लगाई लिया जा मैडम जी, कहो गोड़ धइली तहार। Hello, hello. का भय मैडम, केउ उठावत नाई है का? अरे आप जहाँ बैठे हो चुप मार के बैठे रहो। एक बार जब कह दिए 100-200 एक्स्ट्रा दे देंगे, चलो अच्छा 300 एक्स्ट्रा दे देंगे, लेकिन बैठे तो रहो। तुम बड़े चालू लग रहे हो, ऐसे जान जान के टोक रहे हो, हम पैसा बढ़ाते जा रहे हैं। अभी फोन तुरंत लगाए हैं, हेलो हेलो हम बोले नहीं कि तुरंत कह रहे हो कोई उठा नहीं रहा है। अच्छा अच्छा, बतुआई लिहा जाए, नाई कुछ कहब दादा। दादा माई करते हो, हैं? Hello, hello. हाँ, कौन? हाँ, कौन, क्या भूल गए क्या? अरे वो डोना। हाँ, समझ तो गए। हाँ, बड़े दिनों बाद हाल चाल ली, कहो कैसी हो? अरे मैं ही हाल चाल लूँ, आपको नहीं लेना चाहिए? कोर्ट मैरिज शादी करके ऐसे छोड़ दोगे अपनी पत्नी क्या? इतनी पागल नहीं हूँ मैं, तुम्हारे गांव के पास खड़ी हूँ, आकर ले चलो मुझे। अरे तुम उड़कर हेलीकॉप्टर से आई थी, वो मेरा गांव याद था तुम्हें? हाँ हाँ, आओ जल्दी। क्यों नहीं याद रहेगा, रात में जब माता जी तुम्हारी सो रही थी तो एक बार गांव पूरा घुमाए नहीं थे हमको चोरी से? जल्दी आओ, टैक्सी वाले को देर हो रही है। बाप रे बाप, आ रहे हैं, आ रहे हैं। क्या जी, क्या हुआ? बाप रे बाप क्यों कह रहे हो? आ रहे हैं डार्लिंग, आ रहे हैं। अरे दादा रे। का भय हो, काहे कहरत हिउ? अरे तब का करी, कहरी ना तो गाई, थकी नाई रही थी काम कइ कर। हे बाऊ, कहूँ हथवा गोड़ ना दबटवावे मर्दे। का कहत हो? फिर तो नाई कुछ कहत हो वीडियो देखवालन से? नाही, कुछ नाई कही था, उनके लोग से कहेन है वीडियो लाइक कइ दिहो। ये तू बड़ा झूठ बोला लो भला भाई, अभी कल कहत रहो कि कहेन वीडियो शेयर कइ दिहो, अब आज कहत हो कहेन वीडियो लाइक कइ दिहो। हे नाई जानी हो उजागिर के अम्मा, अरे आज सपना देखे रहा है कि देहरादून वाली दूसरकी पतोहिया हमार आई के हो अचानक आए। अरे भला भा ओकर नाव ना लियो, अरे वो सबसे कालीन बाय। अरे वो बड़ी खतरनाक ही, अरे बड़की तो ठीक बाय और दूसरे नंबर वाली तो ठीक बाय, अरे वो बड़ी खतरनाक रही देहरादून वाली शहर वाली हो। ओए तो तहार कसर निकाल ली। हे, हे, ये टोना ना पड़ो बैठ कर। ई तो नहीं सोचत हो ठुबिया ना लगे तनी भर हौका करी, मारे गर्मी जान जात है। अरे तुहा हमरे हौके चाही कि हम तोहरे हौकी? आ जाओ भला भाई, हेर ला बेनवा, चार दाई तू हमरे हौक दियो, चार दाई हम तोहरे, और का कही? ए, तू हमें मारे डारत हो। अरे हे उजागिर का अम्मा, अरे एक चीज का फायदा होई कहो, दोनों पतोहिए नाई ही, अब चाहे जहाँ उठी बैठी रहत हो तो आग बैठ जाई था बगले नाई, और नाई तो खोख खेखारी के घर मा हलेक परत रहा, वो हरदम नाई एंट्री रहे। हे, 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 तू हमें फुसलाओ नाई कुल कही का है, जा बेनवा लाओ हेर के। अरे तू तो निक्को बतिया नाई बोले देती, यह तो कही था कि मने पतोहिए नाई ही तो बूढ़ी बूढ़ा साथे बैठा तो रही था। अरे भला भाई, आज हमार बाई अखिया फरकत बा हो, कानी काहे? अच्छा, बाई अखिया नीक हो फरकब कि दहिनी तहार? अब भला भाई, बड़ा करकचहा आँख बाय, अगर बाई आँख फरके तो घर में करकच होत है। और नहीं तो कोनो ऐसन बात सुनाई कि जौने से हम खुश ना रही। बहुत करकचहा आँख है। अरे तू खुदे करकचही है, तो अखिया नहीं रही। ए, ए, बुढ़ऊ टुढ़ऊ, हरदम टोना ना पड़ा करो, हरदम बरबराई हैं। ए अम्मा, अम्मा। हे, ई तो पुनवसिया बोलत हो। अरे बोलावत होई कोनो कामे। अरे अम्मा, गजब होई गए। का भैया, क्यों मरी काका? हो पुनवासी। अरे अम्मा, देहरादून वाली पतोहिया तहार आई गए। अरे हमारे मैया, हाय रे दादा, अब का होई रे पपई, हम तो तोर बियाह कइ के बैठन रही है, तो एक लड़के बाप बने वाला है। अरे ई तो कहो नैहरे चली गई। अरे पपई, का सोच समझाई के भेजो एकरे घरे। ये बाऊ तो कहो दूसरकी नाई बा, नैहरे चली गहो। अरे अम्मा, अभी नहीं फोन करे रही कि झट से आओ, हम लियो तोहरे गाँव के लगे खड़ी है, टैक्सी से आई। अरे बपई दादा रे दादा, अब हमार कसर निकारी, बड़ी हरामिन पतोह बाय। अरे दोनों मिली तो तनी मनी डरातो रही। अरे ये तो एकदम नहीं डरा, टपर टपर बतिया जवाब देली। अरे बपई, एक दिन खाना बनाए रही, कान को चाउमीन बोला है, खाना नहीं हो नाश्ता, वह चाउमीनवा बनाए रही। अरे मारे कुल तेल मसाला कुल हमार खर्चा कर डारे रही तनी घरी। अरे हमार भैया जो तनी भर बोले नी तो हमार रहे नहीं दे रही, बूढ़ा टूढ़ा डोकरी सोकरी कुल बनाई दे रहा। अरे पुनवसिया कोनो ऐसन गुण लगा रही है कि वही राही चली जाए। ऐसे पटीदारों के मरी का है, मनी कनी ना आओ चाहिए। अरे ऐसे कैसे उसहार कर भैया, वही कुल नहीं मानी। सुंग सुंग। अरे अम्मा, बैग वैग कुल लइका आए बाय, दूरवे से देखन भागियन तो का जनावे, और फोन करी तो फोनवा उठायन है, तो कहती आके हमको ले चलो। अरे बपई दादा, ई बैग वैग लइका आए बाप तो रही बाऊ। ई पुनवसिया चपरहवा कान को नेना छत्तीरम भैरा को ही कटवा। इतना महंगाई बा, एक मेहरारू खर्चा के मारी नहीं पाओ तो दुई ठो कइ लिहे रहाई। ये तो हमार कवन गलती है, पढ़त लिखत रहन, वही कोर्ट मैरिज कइ लिहे रहन, नौकरही लड़की रही, नौकरी चाकरी करे वाली। वही तो हमार गला बांधियो दूसर बियाह यहाँ कराई का। ये करे हरमियावा, जब वो चली गा तोर बड़की मेहररुआ, तो हम कहला तोर दूसर बियाह कराई दी। हम का जानी रे कि आई जाई। हाँ, तो तनी तू आपन दिमाग कम चलावा करो, ओहू के लइया और राखो, दुई ठू रहा और काव कही। अरे हे पुण्यवासी कम्मा, अरे चलो गठी गए यार, अरे लइया हो, पतोहे तो कामे रहा, मर जाई था हम तोहरे साथे काम करा करा बर्तन माजत माजत। अरे शिकार टूटा बिलारिक बागी। अरे वाह रे बुढ़ऊ, बहुत खुश हो, लोला मिली लोला। हो देखो मने बुढ़वा सुढ़वा सठियाई गा है एकदम, जसस दिमकवा हम काव बताई भ्रष्ट हो जात है, जसस तू बुढ़ात हो। मने कहत बाटे कि नीका है पतोहे काम रहा। मने बेटवा दुई पतोह तीन बताओ, अरे ये पुण्यवसिया जौन न करा डारे तवन। अरे अम्मा झट से बताओ, हम लइका आई। अरे मने हम का बताई रे? तब बियहवा करे रहे तो हमसे पूछ के करे रहे का? एको जबान पूछे रहे? जब बियाह के लाए अचनके तो कहते, "ए अम्मा, अरे लव मैरिज बियाह कइ लिहन, कोर्ट मैरिज कइ लिहन।" अब तो बड़ी नरक होई गए, सबसे ज्यादा समस्या है कैसे डील करी कि एक बियाह और कइ लिहन। अरे हे पुण्यवासी, खबरदार से अगर लइबो तो एको बात पहिले बताइ देत बाटी, ओके राही भर मा डेरवाइ दिहो कि अम्मा का सारा बात सह्यो। अब की वन्हे बुजुर्ग का हम बिना डेरवाए नाहीं रहब, उन्हू के दबाए लइ जाब जैसे दोनों के दबाए है। अरे के जाना उहो फाड़ बांध के आए हुआ अब की तो कि हम बुढ़िया के डेरवा लइ जाब। अरे अम्मा, हमरे मारे डर के टट्टी लाग गए, पहिले जाई टट्टी कइ आई। अरे हरमियाऊ, जब बियाहवा करे रहो दूसर, तब नाहीं तोहरे टट्टी लाग रहा? अरे खुश होइ जाओ यार, अरे आज से बनावे खाए के छुट्टी मिल जाई, बैठे बैठे पावा जाई। ए बुढ़ऊ, बहुत खुश ना हुओ, ओकरे ओर से तोहर दौरी ना, नाहीं बता दियत बाटी, तोहर करनी बनाई दियाब। अरे यार, तू जवान रह्यू तब्बे ठीक रहा, एक दाईं जो डपट दी तो डर के मारे बैठ जात रह्यू। हाँ, तो एक दाईं नाहीं सौ दाईं कहे बाटी ई बात कि अपनो दिन लौटत है, लौटत है मेहरारून के दिन। पहिले जवानी में डेराइ ली, तो बुढ़ापा में बदला पूरा करइ ली। आई गए लुगा लोटि के। हे अम्मा, हम जाइत है लइ आइब। कौनो फायदा नाहीं है, अब गाँव भर तमाशा देखे, इससे अच्छा लइ आई चुप्पे से घर मा। हाँ, जैसे चुप्पे से बियाहवा कइ लिहे रहे। यार, एका खाब एक दिन अजोरे देखात है। अरे जाओ पुण्यवासी, जाओ, देर ना करो। जाइत है रे अम्मा। अरे अन्हे देखो बुढ़ऊ टुढ़ऊ का कितना जल्दी आना है। जाओ, जाओ, जाओ पुण्यवासी, देर ना करो। अरे अब्बा, जैसे पतोहिया आई पहुँचते एक गिलास पानी तो मिली हम्मे। ओहो, हे मोरी मैया, अरे कि तो तुहे पियाई पानी, कि तो तुहसे भरा के पी। घबराओ ना बुढ़ऊ, हमार तो नरक होई गा दादा, का करी? अरे दादा, जितना हम बड़की का दबाए रहन, उतने नरक भोगित है यार। हाँ, जब उ नीक से करे धरे वाली आए रही तो ओकरे नाकी में दम मचाई दिहे रही, अब खाओ। हे, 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 बड़ी बात तोहरे आवत है, कही था पतोह नाहीं तो चाहे जौन कह दियो। हाँ, लेकिन उन्हन के मुँह पर कुछ कहो ना, बताइ दियत है हम्मे। हम जाइत है बाबू, ओसारा में बैठ कर राह देखा पतोह है। चलबू हो तू ओसरो में? नहीं, हम नहीं जाब, आरती उतारे जाब का? तहार तो इज्जतियो तनी भर कराई ली, हमारी इज्जत नहीं कराती। अब तू राह देखो, तो ओझा मिली। देखियो, सपनवा सही होई गा है। अरे, सबेरे के सपना सही होत है। सबेरे में देखे रहन। ए दादा, अब तू जिंदगी में सपना ना देखियो, बताइ दीत है। वो देखो, मने तू सपना और रोक लेबू हो। ए, हमार अखिया फरकत रहा। करकचैया अखिया हो, हो देखो सही होई गा बतिया। अब दिवा करकचवे होई। हाँ, तो जैसे तहार अखिया फरका वैसे हम सपनवो देख्यान। हम तो नाई रोक ली था तहार की अखिया ना फरकाए। चुप भाग जाओ, ऐसे हमें बैठे बैठे सोचे दियो अपन पित को अब।